का हो? जय राम काका। जय राम, जय राम। केस? अरे। बहुत रंगाए चोंगाए है यार, कहूँ लम्बे जाता का? अरे जात हैं ससुरारी। कहो ससुरारी? का बा हो, ठीक नहीं लगा? सब चीज तो सही देखाता है, ससुरारी जात रहा, ये जोकरवन की ना, जैसे उठा नौटंकी में जोकरवे रहले, जैसे कहो ससुरारी जाता। अरे पहली यार। बात ना समझा, पहली बात जे तुमका देख कहे पागल है। हाँ। काहे का? हाँ। पूछा काहे का? काहे का? इतनी गर्मी पड़त है और घाम में तू पैदर जात है। गर्मी तो है, तब हमको बहुत और महसूस इही में होता तू है। कोट पहिने हा, और जब एका जे देखे, कहे बतावा, ठंडी में मनई कोट पहिनत है, गर्मी एक गर्मी में हम कोट पहिने हैं। तू एका सदरी उदरी लाद के जात है। यार, अब इतनी दूर चला आए घर से। ठीक है। जानता है। ससुरारी उसुरारी जाए, एकदम नॉर्मल में जाए के, भौकाल बनवे के चाहिए, बहुत बढ़िया से नहीं। अब तू हाँ, तो हम एका जे देखे, हम तो गाँव सोचे रहे ही सदरिया उदरिया पहरे रहब तब भौकाल बने। गाँव को मनई देखिए कहीं काली कहाँ पागल है ने यार, एक रिश्तेदार है ना यहाँ। ओहो। अब बाकी तोहार जौन मर्जी, और हम नीक ना लगा, सब बेइज्जत हुआ गया कि बेइज्जती भय, ऐसे गया तो। घर से बड़ी दूर चला आए हैं, अब एका कहाँ रखबे करी? कहाँ जात हा तू? जात तो हम घर ही जात है। तो ऐसे क्या काका ले जा जानता है? ऐसे तो लावा फिर ले जाई, धई देव घर आया और का? हाँ, हमरे घर आ जाए। बहुत गर्मी है, हाँ। भइयो है। तो ओकर तुहन खुद जना के चाही। अब देखा, अब बहुत एका जानता है, हाँ, हाँ। भाड़ा पे लाए रहे और बहुत बचाए के ले जा। चलो ठीक है। गंदा ना क्या? ना, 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 गंदा ना होए। अब देखा कैसे राजा बाबू अस लागत है। हाँ। और का? ठीक है। और का, जैसे विदेशी आदमी लागत है, हैं? देहाती आदमी, हाँ, विदेशी, और का जानता है? विदेशी? जैसे विदेश से मनई आवत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब जा देखा प्रेम से, तोहार देखा कितना बढ़िया इज्जत होए। चलो ठीक है, बहुत सही बताए दिया जानता है। यह हम, तू ऐसे देखा था, हमारा बहुत अनुभव है, कहाँ केस जाए जात, कहाँ केस कीन जात। ज्यादा दिन भवे ना कि बियाह हो। नहीं, चला ठीक है, जा, आप जा, बढ़िया चलता है फिर। हाँ, जा। जा, चला। बहुत सही मिल गया ना, तो अब भाई बड़ी बेइज्जती हुई जात हमार। बतावा, समधियाने जाए के रहा ना, सदरी कमी रही, सदरी मिल गए, आप बढ़िया लहाए के जाबे। चली रिश्तेदारी और देखा ता कुल भरदरान आ बिया घूम घूम खाई। बड़े दिन बाद न्योता मिला है। क्या मौसम? का बताई, न्योते जाए का है, बिया भरदरान है कुल। और कौनो सवारी देखात ना है ना, देर होती है। हम जाए कैसे? ए, का बतावत है? अरे, इनका चूतिया बनाई। अरे यार, काका, रुका, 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 रुका। का भा, का भा, का भा? अरे, रुका, रुका। का रमेश? ठीक है काका। अरे, कहाँ ही? अरे यार, जानत ना है, देखा था इतना भरदरान है। इतना मेन टेंट से कहाँ तैयार है? अरे भरदरान है, देखा था कुल न्योता पड़ा है, हाँ। जात हैं ससुरारी। ससुरारी जात है? और का? कहो, कोट, पैंट। का भा हो, ठीक ना न का? का भा, ठीक ना न का हो? अरे ठीक है, कोट, पैंट, टोपी, चश्मा लगाए के ससुरारी जात है। तो? तो ओकर दारू चार चक्का से जात चाही। चार चक्का? हाँ। अरे यार। ये तोहरे ऊपर नीक लागत की है? बियाह मांगे रहे हैं। साइकिल ना दे है ना। अब मंगनी तो गाड़ी लेके जात हैं हम, और चार चक्का कहाँ पाई? अरे बिल्कुल ना जमत है तू। ना जमत है? बिल्कुल ना है। कहो ठीक ना लागे जब। नहीं। ऐसी? ऐसे बढ़िया तो पैदल ही ठीक रहन। का करी फिर? का करी यार फिर? का करबे, पे बिल्कुल ना निक लागत है, ये जान ले। ठीक ना लागत। तो फिर यार का करी? का बताई जौन हम बहुत ससुरारी गा ही। अच्छा। जानता हमका बहुत अनुभव है। अब हमरे हिसाब से भाई हमका बिल्कुल ना निक लागत है जौन तोहार तो का करी यार, हम तो अब ढेर दूर चला हुआ है, अब घरे वापस जाब ना, काहे से हुआँ लेटो होता है बहुत हमका। अब तो जा, ऐसे अगर जाबे तो है पूरा बेइज्जती नहीं है। तो ऐसे करे यार, जाता हमरे घर छोड़ जा गाड़िया, जानता है? हम जाते हैं, चला जाते हैं, पैदल चला जाते हैं। लावा छोड़ दे भाई, और का। बहुत समाज के ले जाए, अच्छा? ठीक है, ठीक है, दूसरे गाड़ी है भैया, जानता है? हाँ, हाँ। ऐस ठीक लागत है हो? अरे, यस तो एकदम हीरो लागत है। हैं? है? बिल्कुल हीरो। जात है, ऐसे चला जात। बनाए दीन काका चूतिया, और हमका गड़िया के जरूरत तो रही है, और चलता ही चुप मार के नेवता करे भैया। धोती कुर्ता तो बढ़िया लहाए ले, चश्मा लगाए ले, समधियाने जाए के रहन है। अब एक सदरी बिना सारा पोजीशन बेकार दिखाता है, सदरी के पैसा ना जुगाड़ हो जाता है, समधियाने नेवता परा है। अब हुआँ जाब जरूरी है, का बताई, जुगाड़ ना हो तो चला ऐसे जाबे जैसे ठीक है। चली, ऐसे निकल चली। का हो? जयराम काका। जयराम, जयराम। केस? अरे। बहुत रंगाए चोंगाए है यार, कहूँ लम्बे जाता का? अरे जात हैं ससुरारी। कहो ससुरारी? का बा हो, ठीक नहीं है का? सब चीज तो सही दिखाता है, ससुरारी जाता रहा, ये जोकरवन की ना, जैसे उठा नौटंकी में जोकरवे रहल वैसे। कहो ससुरारी जाता? अरे यार। ना समझा। पहली बात जे तुमका देख कहे पागल है। हाँ। काहे का? हाँ। पूछा काहे का? काहे का? इतनी गर्मी पड़त यह है, और घाम में तू पैदल जात है। गर्मी तो है, हमको बहुत और इही में तू कोट पहिने हा, और जब एका जे देखे, कहे बतावा, ठंडी में मनई कोट पहिनत है, गर्मी में कोट पहिने हा। तू एका सदरी उदरी लाद के जात है। यार, इतनी दूर चला आए घर से। ठीक है। जानता है। ससुरारी उसुरारी जाए, एकदम नॉर्मल में जाए के, भौकाल बनवे के चाही, बहुत बढ़िया सनी। अब तू हाँ, तो हम एक जे देखे गाँव सोचे रहे ही सदरिया उदरिया पहरे रहत तो भौकाल बने। गाँव को मनई देखिए कहीं तानी कहाँ पागल है ने यार, एक रिश्तेदार है ना यहाँ। ओहो। अब बाकी तो है जौन मर्जी, और हम नीक ना लगा, सब बेइज्जत हुआ गया कि बेइज्जती भय, ऐसे गया तो। घर से बड़ी दूर चला आए हैं, अब एका कहाँ रखबे करी? कहाँ जात हा तू? जाए तो हम घर ही जात है। तो ऐसे क्या काका ले जा जानता है? ऐसे तो लावा फिर ले जाई, धई देव घर आया और का? हाँ, हमरे घर धई दे। बहुत गर्मी है, भैयो है। तो ओकर तुहन खुद जना के चाही। अब देखा, अब बहुत एका जानता है। हाँ, हाँ। भाड़ा पे ला रहे हैं और बहुत बचाए के ले जा। चलो ठीक है। गंदा ना क्या? ना, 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 गंदा ना होए। अब देखा कैसे राजा बाबू अस लागत है। हाँ। और का? ठीक है। और का, जैसे विदेशी आदमी लागत है, हैं? देहाती आदमी, हाँ, विदेशी, और का जानता है? विदेशी? जैसे विदेश से मनई आवत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब जा देखा प्रेम से, तो है देखा कितना बढ़िया इज्जत होए। चलो ठीक है, बहुत सही बताए दिया जानता है। ई है, हम, तू ऐसे देखा था, हमारा बहुत अनुभव है। कहाँ केस जाई जात, कहाँ केस कीन जात। ज्यादा दिन भवे ना कि बियाह हो। नहीं, चला ठीक है, जा, आप जा, बढ़िया चलता है फिर। हाँ, जा। जा, चला। बहुत सही मिल गया ना, तो अब भाई बड़ी बेइज्जती हुई जात हमार। बतावा, समधियाने जाए के रहा ना, सदरी कमी रही, सदरी मिल गए, आप बढ़िया लहाए के जाबे। आप बढ़िया से ठीक दिखाना है, आप जाब समधियाने बकायदे से, समधिन से बतलाब खूब कायदे से नी, तब बढ़िया से यार नहाए रहे तब यार खजुआत है। चला ठीक है। गाड़ी मिल गया भाई, नौकर लौट जाए, अब केहू ठिकाए जात तो। चले तो पार्टी वार्टी। ठीक है, ये सब लहा लीन, अब गाड़ी ना मिलती है ना सवारी मिलती है। हे, हे, हे रमेश, हे रुका, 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 रुका। आहा। रुका यार, कहाँ गाड़ी ओड़ी यार, लहा ले, तोहरे गाड़ी ना रही यार। अरे यार, हाँ। ऐसा है ना हाँ। कि हमका जाए के रहा नेवते हाँ। और मिल गयन काका। अच्छा। अरे हम कहा था बढ़िया कोट पैंट कसे और गाड़ी पे बैठा। कहूँ जात और का? जात रहन ससुरारी, और टोपी लगाए, चश्मा लगाए, हाँ। और हमका कौनो सवारी ना मिलत रही। हाँ। भैया। अच्छा। कौनो सवारी ना मिलत रही, तो हम कहे, अब कैसे करी, हमका देर होत रही। अच्छा। तो चूतिया बनावे शुरू कर दीन उनका हम। अच्छा, बनाए देहा चूतिया। बिल्कुल, अरे हम कहे, काका कहाँ तैयार होइके बतावे लागे। हाँ। भैया ससुरारी जात है। अच्छा। तो हम कहे, तू बिल्कुल यह गड़िया पे नीके ना लागत है। हाँ। अच्छा। कोट पैंट पहने के मतलब है कि वो चार चक्का। हाँ। और ऐसे बढ़िया अगर ना आए, पैदल जा। पैदल जा। और दो चक्का लग जावे तो मनई हंसे। तो उनके समझ में आई के। अच्छा, तो नहीं गड़िया यार। नहीं गड़िया यार। अरे यार, अगर ऐसन बौरहा मनई रहे, पागल मनई, हाँ। तो क्यों काम रुक ना सका। ना, ना, ना। तू तो गड़िया ले ले है। हमका मिल गए रास्तवा में ना, हाँ? हम उनके सदरियो निकरवा ले। अरे, सदरियो। और का, समधियाने जाए के रहा ना। हाँ। धोती कुर्ता बढ़िया सब ठीक रहा, चश्मा उश्मा, सदरी ना रही भैया। हाँ। सदरी ना रही तो वो मिल गए, हम कहे बौरहा बना दे उनका। उन्हों कहे, हम कहे, "तू सदरी फदरी, गर्मी में कहाँ सदरी पहन के जात है?" भले, भले, भले। जे देखे कहे कि पागल है, ये गर्मी में कहो सदरी उदरी पहन के। तो मेन ट्रेन से कहाँ ही निकल पड़ा है? अरे भैया, समधियाने जात है। अच्छा, हाँ, समधियाने। समधियाने जात है, न्योता है हमारा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो वहीं जात रहे हैं। तो सब चीज एकदम ठीक हो गया, सवारी ना मिलती है यार, ये लगा देर होती है। सही है। तो चलते फिर न्योतवे हमका कराए होते तब। न्योतवा? हाँ? हाँ, का करे का है? हम न्योते से लौटी नहीं आए हैं। हाँ। चला फिर। बैठे का? बैठा, जब कहता है यहाँ बैठा, चली हाँ। कराए दी काहे का। चल भैया। चली? हाँ, चल। बैठ ले यहाँ। बैठ ले यहाँ। हाँ, हाँ। का भा हो? अरे, ई कैसे मेहरारुअन की ना तू बैठा है? हाँ, यस ना बैठे। अरे, एक तो मेहरारू बैठा थी। का भा हो, यस ना ठीक है? नहीं। अरे यार। आओ। वस बैठा, वस। यस। हाँ, ये, हाँ। अब तू बैठ गया। हाँ, चल भैया। हमका पता होता है। का भा हो? आय? का भा? एस बैठी? और नीचे पकड़ा। और नीचे पकड़ा। बस। छोड़ के और नीचे। कहा यार? आए, और नीचे पकड़ा। अरे, हमका खींच के अपने ऊपर करबे। का, कैसे भैया? वो अबहीं गिर पड़ा जाए। अच्छा। हाथ हटावा। हाँ। पकड़े को हियाँ पकड़ा, ना तो हियाँ ऐसे धरे रहा। चूतिया बनवाता है का? नहीं, ऐसे धरे रहा। कहाँ हथवा ले जाता है? अरे भैया, हम कहूँ ले ना जाती है, धरे रहा। चला, ऐसे चला। चली फिर? आदत खराब यह तो है। चली? हाँ, चला। चलता है। हाँ, चला। भैया।